आज भैया अपने गांव के तगड़े ग्राउंड पे बहुत दिन बाद वापसी केहन। एकदम बढ़िया हरा भरा भा है, तगड़ी बारिश बढ़िया भया है। आज हम कहा कि थोड़क माती जाए, बहुत तगड़ा लागत है। भोले भाई हरे मेरे दिया हुआ बना एकदम चौड़ियान है, मार छक्का पे गान दई है। ई हमरे गाँव नड्डा आवत है, आग लगावे वाले यहाँ बस, बहुत आग लगावत। भाई, जब तक तू सही बंद ना करा दिया वो ऐसी कहीं, क्या होता है, मनबो ना सब तब तक। जहाँ ना आग लागत हो, आग लगा दिए। हाँ। आवा है ये कहा कि बंद के। पिच खोद के पहले यही भाग जात रहे। हमें ले चलो गाड़ी से। आओ। आओ, आओ, हम समझते हैं कि भैया 14 पहले हम कर दिए, तो ये काम करें। अरे, हम और बैठा ले, चलो। आओ, आओ, आओ। नहीं जा, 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 हम मनसी जा। ए, दुबे पुरवा का कहूँ जाती है। पागल है।